खाए लिया, खाए लिया बिटिया, हाली हाली खाए लिया जानियो, ना तो बूढ़ा अइहैं ना, खाए ना दइहैं, तुमका परेशान कर दइहैं। रहने दीजिए ना पापा जी, इसीलिए मैं कहती हूँ आप मेरे लिए कुछ मत लाया करिए, नहीं तो मम्मी अगर देख लेंगी तो फिर बुरा मान जाती हैं। मम्मी ना पुराने विचार की हैं, वो हर मैटर को लेके गलत ही मान जाती हैं। रहने दीजिए, आप ले जाइए इसको, मम्मी को दे दीजिएगा, मम्मी खा लेंगी, आप खा लीजिएगा। नाही नाही बिटिया, तू खाए लिया जानियो, जैसे पतोह वैसे बिटिया, हम बिटिया पतोह में कौनो फर्क ना करित। अब जानत ही वे थोड़ा मोटे बुद्धि का हैं, उनके दिमाग नाय काम करत, तो अब का बच्ची वनही की नाय हमहू होई जाई, हम ओस नाय रहा चाहत ही। एक महतारी बाप छोड़े या दूसर महतारी बाप पाए या, तो हम ये मेर के नाय करा चाहित, जौन ये मेर के वे करती हैं, वे करती हैं बिटिया, उनका करे दिया। जानियो, आखिर तोहरो तो मन कहत है, बताओ, आज 6-7 महीना तुहें आए होइ गए, यही घरे में रहत यह, न कहूँ हाटे बजारे आवत यह, न जात यह, का तहार कुछ खाए पिए के मन नाय कहत? लेकिन वही सास के डर के मारा कुछ कहबे ना करती, बाजार जाई थी, पूछबो करी थी, कहबू पापा कुछु ना, पापा कुछु ना। बतावे के चाही बिटिया। पापा जी, आप तो सही बात कह रहे हैं, आप तो ठीक ही हैं, इसीलिए तो मेरा इस घर में गुजारा हो जा रहा है, वरना मम्मी तो बहुत बोलती रहती हैं, दिन भर सुनाती हैं। कितना भी अच्छा काम कर लूं, पर मम्मी सुनाती ही रहती हैं। उनके बात के बुरा न माना करा बिटिया, जानत यह वे शुरुए की ऐसे रही ही, हमरे महतारी के साथे उनके ऐसे बैल बुद्धि रही, हमरे साथे रही, देखती ना, हम उनके बात का नजरअंदाज कर दी तो ऐसे परपरा करा थी, मुला ऐसे हम बात सुनत चला जाई, का करी, हमार तो आदत पड़ गया है। लेकिन अब तू आन के घरे से आई है, दूसरे की बिटिया हुआ, जानियो, तो तहार अबही नवा नवा है, तेहलिए तुमका थोड़ा बुरा लागत है और उनके बात की बुरा न माना करा। जवन कुछ हम लाई बच्चा, ओका खाए पी लिया करा, जवन तहार खाए पिए के मन कहे, ओका बताए दिया करा। ठीक है पापा जी, पर क्या करूँ, उन्हीं मम्मी के डर से नहीं कहती हूँ। सोचती हूँ मम्मी उल्टा सीधा जो है शक करने लगती हैं, इसी के मारे नहीं कहती हूँ। कवन शक? ई कौनो शको वाली बात उठी रही का? हाँ हाँ, बोलतू काहे ना, बतौतू ना, काहे मुँह सी उठा तहार, काहे सी उठा? बतावा कौन शंका वाली बात रही ही? जब ऐसे करबू तो कहबे ना। कौने चीज की शंका करत रहिस मोटकी, आय? कौने चीज की शंका करत रहिस? पतोह हुआ तो वैसे हम बोली चाली ना, वका खाए पिए के लायक न दी खरीद के, बताओ, वो कहाँ जाए? आखिर तहर बिटीवा रही, उ ना हमसे मगावत रही, उ ना कहत रही ही? मगावत रही, कहत रही तो बिटीवा की नाई यहू बाटी, बिटिया पतोहू में फर्क नाई होते। तोहरे पाछे पाछे दौरी रहत ही हमेशा, पापा खनवा, पापा पनिया, पापा अचरवा लेबा, पापा खटैया लेबा, पापा नेबुआ लेबा, पापा हेई लेबा, पापा होऊ लेबा। तुमका दौड़त ही तो ऐसे हमहू दौड़े। हम तो खेते से आई थी तो एक लोटा पानी नाई देती, हैं? तो हम कहबे ना, जो सही बतिया है तो कहबे करबे। और तू उनका लाली लाई के दिया, पाउडर लाई के दिया, क्रीम लाई के दिया, ऐसनो लाई के दिया, हर चीज तो उनका पूछत है। अब बतावा, लाई के उनका जौन है चोखा बाटी खवावत है बाजार से खरीद के, कहियो हमरे ताई लाया है मरी गड़ऊ। यका बताए दिया तो ही मोटकऊ, आपन जबान संभार के बोलू, यह जान लिहू तू। बतावा, अपने घरहिन में अपने पतोहू तू यस कहत यहा, तोहरे कहत लिहाज नाय लाग, तोहार जीभ कट के वही लागे गिर गे होत है। और कहिया तुहका नाय लाए खवाएन, सब दिन तुहुक तो चाट समोसा लाए लाए खवाएन। रही बात लाली लिपस्टिक के, तो जो वके मनसेधू परदेस बा, वके बहिरे बजारे हाटे नाय जाए दे तू। जइहो तैयार होइके कहियो अगर कदम निकार दिया थे, तो कहबू घर के बने खवाई। जो तुहका बनवत खवावत बा, सब करत बा, तो वका चाहे तू जा खरीद के लाओ, लाली पाउडर लाए के दिया, चाहे हम खरीद के लाई। और तू अपनी ताए तो ले लिया तू अपने मेकअप के सामान, लेकिन वका नाय दे तू, वकरी ताए ताला कसे रहबू, चाबी झुलाए रहबू। तो बतावा, कैसे रहे? केहू के बिटिया जो ससे के रखबू, तो कई दिन रहे तोहरे अंडर में, और उहे परदेस चली जाए ना, तो यहीं बैठ के आलू निकोलियो मोटकऊ। अरे, सही बतिया कहि देहन ना, सही बतिया कहि देहन, तब तोहरे ऐसा छनछनी लागत बा। अब ललकवा मिर्चवा परपरावे करे। और देखा केस बैठी है, कट्टी ब्लाउज पहिने, उनके लिहाज बा तनिको ससुर के सामने? अरे मोटकऊ, इतनी गर्मी परत ही बाटे, हाँ? तोहर बिटिया मैक्सी पहिने घूमत रही कट्टी, वका ना टी शर्ट लोअर पहिरे टहरती रही। और आन के बिटिया पतोह बन गे बा, तो कट्टी ब्लाउज ना पहिरे, काव करे यही गर्मी में मर जाए, वही चूल्हो बनवावा तू, हाँ? तो काहे ना गैसिया भराए भराए लाए के देत्या? उनके मनसेधू पैसा पठवे और लाए के भराए के दिया, अपन बनवे गैसी पे। बने है ये गैसी पे। अब की आवे दिया छिनकुआ के ना, पठाई दिया परदेस, यही मोटकऊ बैठी और तू आलू निकोलियो और बंडा कचालू बने बने उहे चापियो।